चलो छोटी, मेरा अच्छा अच्छा रील बना देना है। हाँ यार, जब से यहाँ आई हूँ मेरा रील ही नहीं बन पाता है। अच्छा। और क्या, आपकी जो बड़ी वाली भाभी इतना काम कराती है मुझसे, अभी भी देखना छत पे होंगी ना तो मुझे बोलेंगी आके सरसों पीटो। चला कौनो बात ना, चला हम तोहार वीडियो ना पहले एक ठी बना दी। हाँ यार, मेरा इतना अच्छा इंस्टा चल रहा है, मैं वीडियो बनाऊँ कि उनका सरसों पीटूँ। अभी देखेंगे ना तो मुझे बुलाएंगे। देखो कैसे देख रही हैं। इनके बच्चे ना इतना परेशान करते हैं, इतना परेशान करते हैं, हमेशा मेरे रूम में आ जाते हैं, "चाची ये दे दो, चाची वो दे दो", दिमाग खराब करके रख देते हैं। फिर अबे तोहार दिमागो खराब हो जाला, हम बना दी। गाना याद है कोई? हमरा तो ऐसे याद होत ना, ना, तुहिन बतावा। कोई अच्छा सा गाना बताओ यार, ताकि गाँव में, मतलब गाँव में जो चलता हो। हमारे मुंबई में तो हिंदी उंदी में बना देते हैं सब। ये कमर करधनिया और धनिया वाला चलत है ये। अच्छा, तुम गाओ, मैं नाचूंगी। हाँ? आवाज बहुत अच्छी है, तू गावा। नहीं, तुम गाओ, मैं नाचूंगी, अच्छा वीडियो बनाओ। चलो, कैमरा चालू करो। गाना कैसे, बताना एक बार। सैया टूट गइल कमर करधनिया ना। अच्छा, हाँ, मैंने सुना है वाला गाना। कैमरा मुझे नहीं पता है इसमें से। अरे यार, आईफोन का कैमरा नहीं पता? लो। पता है आपको मोबाइल नहीं चलाना। अच्छा। जल्दी करो, नहीं तो अभी दीदी बुला लेंगी। स्टार्ट। सैया टूट गइल कमर करधनिया ना, करधनिया ना, करधनिया ना, राजा टूट गइल। या देख, माई लोगन रील बनावत यहाँ, एक करधनिया। आज पियरो पिटाऊ ना, आज तक करधनिया जोड़ दे, जोन टूट गई बा। करधनिया ना, करधनिया ना, करधनिया ना, सैया टूट गइल कमर करधनिया ना, सैया टूट गइल कमर करधनिया ना। अच्छा आया है? हाँ, एकदम। एकदम ब्यूटीफुल। क्या हुआ दीदी? पियरवा के पीटे? मुझे नहीं आता वो सब करना। अच्छा। तुम ना आवत हो? भाभी कहीं चला हमारे की वीडियो बनाए दे, तब हम चलते ही फिर काम कर लेबे सब। हम कहे चला ठीक बाटे। नहीं तो का पियरो पीटे ना होता है? ए दीदी, इतना चिल्लाइए मत, ठीक है? इज्जत कर रही हूँ आपकी। इज्जत करती हैं, पहले रील बनावे ना आत रही, अब तो रील बनावत हैं। पहले पियरा पीटे ना आत रही, लेकिन चला तू पियरा पीटे तो। मुझे नहीं आता, मैं नहीं कर पाऊंगी। खाबो? ए दीदी, देखिए, ऐसे मत बोलिए, ठीक है? खाती हूँ तो उतना लेकर आई हूँ, तब खाती हूँ। अच्छा। का लेके आया? चाउर लाया है, पियरा लाया है, दाल लाया है। हाँ, तो उतना मेरे पापा दहेज दिए, चार व्हीलर से चलते हैं वो लोग, आपके घर वाले। आप भी तो जाती हो अपने मायके बैठ कर उसी में। और तो का हो? तो का पेपर वेपर ना दे का अभियन? हाँ, तो क्या हो जाएगा पेपर, उसको मैं पढ़ा दूंगी रात को। पढ़ाई तो डीएम ज्योति बना देबू का? तुम बोलो ना यार, आपके भैया से पूछ के लाई हूँ, बताओ ना इनको। हाँ, भैया से पूछे रही भाभी। तू पूछू है? हाँ, मैं पूछे रही। तो मतलब तोहरो विचार है कि हम इनका भौजी के रील बनाई? देखिए, मैं आपकी इज्जत कर रही हूँ, ठीक है? ऐसे मत बोलिए आप। बड़ा इज्जत करत ये है। हाँ, आपका काम है, आप वो करिए, मुझसे वो नहीं होता है, मैं नहीं कर पाती हूँ वो सब। मेरे पापा कभी करवाए नहीं हैं। हमरो पापा ना करवा रहे हैं, लेकिन हियाँ करे के पड़ता है। हाँ, तो आपके पापा उतना दहेज नहीं दिए होंगे। मेरे पापा उतना दहेज दे यहाँ। तो फिर क्यों करती हो? मत किया करो। हमार मर्जी आटे, तू करबू ना करबू। मुझे नहीं करना, मुझे ये सब नहीं आता, मुझसे नहीं हो पाएगा। मैं बस रील बनाती हूँ, खाना अगर मिलेगा तो खा लूँगी, खाना बना दूँगी, वो भी मेरे पसंद का बनेगा तो। आपके गाँव के खाना नहीं बना पाऊँगी मैं। अब कैमरामैन तार पढ़ाई उढ़ाई ना चलेगा? भाभी कहीं रात को तोका पढ़ा देबे, हमारे की वीडियो बनाए दे। वह होटल और हॉस्टल में पढ़े हैं, वही में तुम पढ़ाई, ठीक है? ए, जबान संभाल के, ठीक है, ज्यादा मत बोलना। जो करके आई हो वही बोल रही हो। तोरी खान हम शहर में रह के ना आई। हाँ, शहर में रह के मतलब कुछ भी बोलोगी? हाँ, हमरे गाँव वाले जौन शहर में करत रही, उहे मौजा। हाँ, वही करके आई हूँ, तभी पता है शहर में होता है। हम पढ़े ना आई, ठीक है? हमरे गाँव में पढ़े जात रही, उहे कह के आवत रही, तब जानत ही। हाँ, तुमको ज्यादा पता है, जाओ अपना काम करो, ठीक है भाई? तो का इनके पढ़ाई पढ़े ना ने, ना तोरे भैया से मार मरवाऊ, ना तू जान जाबू, ना घरे का, ना बाहरे का है। इतना बोलती हैं, आप लोग कैसे बर्दाश्त करते हो? ये इसे टिड्डी भर की हैं, सोचती हैं वैसे मैं भी हो जाऊँ। मेरी मोटाई देख के जलती हैं, सोचती हैं। करी भाभी, मजबूरी है। मजबूरी है, पता नहीं कैसी मजबूरी है। खुद को तो कुछ शऊर है नहीं, बस मुझे बताने आ जाएंगे। तू ना हो, तू ना आज जौन पहिन के घूमत ही ना, इहो ना पहिन के पाए। हाँ, कभी एक कपड़ा देने को ना बोलो, बस तुम्हारे भैया से लतिवाऊंगी, बड़की लतियाने वाली हुई है। चलो मेरा रील बनाओ पहले, पहले अच्छा सा फोटो निकालो। निकालो यार, क्या? अभी दूसरा वीडियो बनाओ, कोई गाना बताओ। कोई गाना बताओ जो गाँव में चलता हो, ट्रेंड करे। अच्छा। तू तो शहर में रही हो, हमका का पता गाना वाना के बारे में। तो वहाँ का गाना, यहाँ का गाना सब अलग होता है ना, बताओ कोई गाना। हमरे कोनो गाना ना याद है। अच्छा हाँ, याद आया एक गाना। चलो वीडियो ना। कसो? ए, कहाँ गई यहाँ ये, अबे तक सुनत नाहीं ने। का भैया, का आवा के चिल्लात हा? कहाँ गई तोरे भौजी? भौजी छत पे यहाँ भैया, पियरा पीटत यहाँ। अच्छा। पियरा पीटत यहाँ? हाँ। यार, एक गिलास पानी पियउते हमका। एक गिलास पानी लाई? हाँ, पियास बहुत तेज लगी है हमरे। देखा कहाँ बा गिलास? गिलास रुका, देख के लाई फिर, हैं? हाँ, लइके आवा। ठीक बा। कहाँ गया यार? एक गिलास पानी लिया में एक घंटा लगाइ देता। बड़का भैया ले पानी लाई गए। हाँ। हाँ, पिया। ई कहत ही। कहा, का कहत हा? अपने मेहरारू कहिन ना। हाँ। तोरे भौजी संस्कार सीखे जाए। और शहर कहिन, आ शहर के आव भाव ई गाँव में चले न, ठीक बा? हाँ भैया, ठीक बा। हाँ, देख्या तनी के, आ समझाए जावा करा। देखी तो हरदम। ई मोछा नीचे ना होए चाही, जान ले। अच्छा। अरे भैया, उ जान जाए, सब समझदार ही है, उ समझ जाए सब, जानता हाँ, ना देखा ता ना जूता गिरे। हमरे ऊपर? हाँ। नाही भैया, ये कैसे कहत हा? देखा, मान सम्मान के साथे खिलवाड़ ना होए चाही, एक चीज का जान ले। हमार सम्मान समाज में गिरना नहीं चाहिए। कुछ ना होए, टेंशन ना ले। हाँ। कैसे तू? हमार मेहरारू एकदम संस्कारी की है, जानता है कि ना? अच्छा। जानता है, इंग्लिश जानता है। इंग्लिश जानत है? हाँ, और का? तू इंग्लिश पढ़ा ना रात की? पढ़त है अंग्रेजिया बिस्तर पे? नाही भैया, हम ना पढ़ी, तू है पढ़त है। लेकिन एक चीज जान ला, दहेज भाई खूब मिला बा, तनी लड़की का हाव भाव सुधार दे, बाकी जान ला अपने परिवार में मिलत बा। हाँ, ये तो बात सही कहत हाँ, भैया। कौनो दिक्कत नाहीं ने। चला, हमका सिखा ले जाबे। ई आफत कहाँ से आएगी भैया? अच्छा, अब तोका हम आफत लागत है का? का बा बतावा? हम छत पे पियरा पीटत रहन, दुनू जनी रील बनावत यहाँ। रील बनावत यहाँ? हाँ, अब बोलत है, कैसे कैसे बोलत, हमरे समझे में ना आया, चिल्लात यहाँ हमका। का हो, यही होए अब? कहो भौजी, हमरे मेहरारू कहत है का? ना, दूसरे के मेहरारू का, जब से छत पे चढ़ी हैं, तब से आरी बगल सब लखत हैं, हंसत हैं। पूरा गाँव हंसावत हबे तई। चल देखी ता, चल आवा दिखावा ता। चिल्लात काहे का भैया तू? त हम त ढोढ़ी मुनले रहनी पियरी माटी से, आ पियवा मुअल खोदे काठी से। त हम त ढोढ़ी मुनले रहनी पियरी कहाँ माटी आ मुनत यहाँ? क्या हुआ? यही करो। कुछ भा ना। क्या हुआ भैया? यही करा ही है, माई बनाया है, देखा मूड़ खोल के नाचत नहीं है। अरे देखा गाँव समाज देखा, दुआ देखा, काकी हरे देखा की करू। अरे तो उससे क्या होता, देखने से क्या होता? मैं देखने लायक हूँ, इतनी सुंदर हूँ, देखेंगे नहीं लोग? दिखावा ना। हाँ तो मैं तो दिखा रही हूँ आप लोग को। क्या? खोल के नचावा। अरे ज्यादा मत बोलिए, ठीक है? जैसे आपकी वाइफ है वैसे आप भी हो, बोलने का तमीज नहीं है, कैसे बोला जाता है छोटों से। हे मैडम, हे। भाई, इनका मुंबई ले जा। हे मैडम। हाँ तो मैं चली जाऊंगी। जिन थुकावा भाई। मैं तो चली जाऊंगी, ठीक है? हाँ जा। हाँ जा, ऐसे बोल रहे हैं। चारू ओर दिखावत क्या सबके? कौन देख रहा है? मैं देखने लायक हूँ, मैं सुंदर हूँ, ठीक है? हाँ, सुंदर यहाँ था तो। हाँ, तभी आपके भाई के साथ रह रही हूँ, यही बहुत समझो। यहाँ आवा, यहाँ आवा। बहुत ज्यादा बोलते हैं लोग। सुंदर यहाँ का? हाँ तो सुंदर है, वही खेत वेत कराओ, मुझसे नहीं हो पाएगा ये सब। आई कोई घरे में ना, सही से रहा। आप और आपका परिवार, आपके बच्चे ना मुझे खा जाओ एकदम से, दिमाग खराब करके रखे हैं। और तुम ना, तुमको तो मैं क्या ही बताऊं अगर नहीं, नहीं। अंग्रेजी जिन छाटा, मूड़े पल्लू धइले। ता जेठाऊ थई। अरे तो कुछ भी हो, ठीक है, जब आपको लाज लिहाज नहीं तो मैं क्या करूं अकेले? हाँ। बम्बई में से चलबे करत है। हाँ, और क्या चलता है बम्बई में चलत है। और क्या, मैं तो जींस टी शर्ट पहनती हूँ। हाँ, और क्या? मार्केट में लगी। हाँ, मैं तो वहाँ पहनती हूँ। जाना भैया, इनके पहिराव देख के लड़की महतारी हो देता हो। हाँ, अच्छा। नचावा खोल के। और क्या नाचूंगी, आपको क्या दिक्कत है? क्या सुनूं? तू पहनबू का जींस कट्टी वाला? अरे भक्ता। हाँ, वो तो गाँव की गंवार है, वो क्या पहनेगी? सोचा संस्कारी। अरे संस्कारी क्या, आपकी बहन जैसे थी, अभी आके मैं जब से आई हूँ तब से इसको सुधारी हूँ, ठीक है? पूछ लो इससे। सही कहत है। हाँ, पूछ लो इससे कितना सिखा दी हूँ इसको। हाँ भैया। सही से रही खोत रही है, ना घरे में से निकाल देब बाहर। कहाँ निकाल दोगे, कहाँ निकाल दोगे? हाँ, मेरे पापा इतना दहेज दिए। देखा छुअत यहाँ ये। अरे हाँ। छुअत नहीं, छुअत भैया। कट गए, छुअत। हाँ। केहू साथे भाग जाओ। हाँ, तो भाग जाऊंगी क्या? आपको क्या है? मैं इनकी वाइफ हूँ, इनको देखना होगा जो देखेंगे। अच्छा। और क्या? अबे तो कहा दिबा एक दिन भाग जाए पक्का तोका छोड़ के, तोहरे ना रहे ई। ओ हेलो। जाए ना भैया, रहे। तोका ससुर कहत है शहर वाली लियावा, कहत रहे ना कि शहर से बियाह जिन करा। तो क्या हुआ, मेरे पापा इतना दहेज नहीं दिए, चार व्हीलर से नहीं चल रहे हो? तुम्हारे पापा जी जब दहेज दिए हैं, हाँ। तो हम खर्चा नहीं किए हैं? हाँ तो किए होंगे, उससे क्या, इतनी सुंदर बहू भी तो पाए हो। 2.5 किलो खाल लइ गए रहे। ओ। अच्छा। भाई जानतू का? हाँ तो क्या, मेरे पापा फोर व्हीलर दिए हैं। तो फोर व्हीलर तोहरे कितने का आवत हो? 4 लाख, 5 लाख? 4 लाख का नहीं, 14 लाख का है, ठीक है? 2.5 किलो सोना कीमत जानत हो? अरे चलिए, अपना ले लीजिए, मुझे नहीं चाहिए। खबरदार बे, आवाज बोलबो। चुप रह, तू सब दिन हमरे गुस्सा लागत क्या है? हाँ, तो चिल्लात का है? बोला जौन तो। इज्जत से चल के तू हमरे साथे पियरा पटावा, हम दुनू मिलन ना कुछ करिए ना करे दे, अपने साथे साथे अंतिमो बिगाड़ दे जब से आए बाटे। ए, तहूँ चल ते काम कर, इनका दुनिया रील बनावा। ए। देखा गाँव समाज के देख ले पहले। चारू ओर देखा, पहले देखा। चल तई, जाए दे। चल आओ। भाभी, मोबाइल लिया। रील बनाना। ले जा। रील उल ना बने। तू का चाहती यहाँ? दुनिया गाँव देश तुका देखे जो, तू ना चाहती छते पे? अरे तो क्या, मैं वहाँ भी बनाती हूँ रील। हाँ तो कुछ ना बने, अब चला घर सीधे। यहाँ रील नहीं बनाया जाता है? कुछ ना बने, अब चला। तो मतलब मैं साड़ी पहनी हूँ ना, क्या दिक्कत है इसमें? अरे तो ना जानते गाँव आटा है, गाँव लड़की पूरा पर्दा में रहती है, शहर ना हो, चला। मतलब गाँव में लड़कियाँ बाहर नहीं निकलती? नहीं, ना निकलती हैं। रील उल नहीं बनाती हैं? ना, कुछ ना, खाली बस घर में काम करती हूँ। मुझे गाँव जैसा रहना पड़ेगा? हाँ, पूरा वैसे रहना पड़े। ठीक है, फिर मैं मुंबई चली जाऊंगी, मुझे यहाँ नहीं रहना है। जा तू मुंबई में चला, हम कहाँ रहा फिर?